फक्कड़ भैया, पहले नफ्स को अपनी मार, सीख ले करना पर उपकार, नवरिया होइ जाए भव से पार। संत का चाहिए न गोला गोली। क्या? गवैया संत को चाहिए न गोला गोली बम। तो भाई धर्म के आड़े में पैदा करना है जिहादी ठीक नहीं, और जहाँ मान सम्मान न हो वहाँ करना शादी ठीक नहीं। धर्म के आड़े में पैदा करना है जिहादी ठीक नहीं, जहाँ जान पहचान न हो वहाँ करना शादी ठीक नहीं। बाप केरी दौलत केरी करना बर्बादी ठीक नहीं, छाप गुरु के काट के अर करना उस्तादी ठीक नहीं, छाप गुरु के काट के अर करना उस्तादी ठीक नहीं। यादो राम गोपाल सनीचरी, हाँ, छाप गुरु के काट के अर करना उस्तादी ठीक नहीं। अरे गवैया जे जरा बागड़ औलादी ठीक नहीं। गुरु मंगल उस्ताद कहे करना बर्बादी अरे लोग कहते हैं श्रवण कुमार के अम्मा नैहर से लेके आई रहे। एक बात बताइए, जितने भी गायक बैठे हैं, उनसे मेरा सवाल है, क्या तुम किसी के लड़के को मार करके संदेशा पहुंचा सकते हो? है किसी के हिम्मत? अगर राजा दशरथ जानबूझ के मारे नाहीं, तो अंधा अंधी को पानी पिलाने क्यों गए थे? अगर किसी के अंदर ज्ञान हो, इस सवाल का जवाब देना। और चूंकि समय ज्यादा है नहीं, इसलिए एक छोटा सा निडोल गा करके वाणी पे विराम दूंगा मैं। आइए ध्यान दे, कहना क्या है। कहा बहुत दिनन से वादा कीना, भूल गयो दुल्हनिया। बहुत दिनन से वादा कीना, अर भूल गयो दुल्हनिया। वह दिन के तुम याद करो, जब महतारी के कनिया तो झूलो बहियन वाला झुलनवा गोरिया जाई का परे, झूलो बहियन वाला झुलनवा तुमका जाई का परे, ओ तुम्हरे जिस दिन बनिहै गवनवा गोरिया जाई का परी, जाई का परी, ओ बाबू, जाई का परी, नैहर नगरी होइहै सपनवा, आई हो जाई का परी, जी के जिस दिन बनिहै गवनवा, गोरिया जाई का। और किसी ने कहा कि सारे अंग्रेजवा चले गए देशवा का दे के आजादी, लेकिन या अंग्रेजी बहुतन के बन बैठी है दादी। आवे न जाए वही हाल है, ABCD नहीं मालूम, कहत फादर, मादर, बिरादर। हैं? अरे इतना मिलावे से कोई, ये अंग्रेजी नहीं है, tractor, master, leader, litre, लीचर, जनरेटर, डॉक्टर, ये अंग्रेजी आए? वाह भैया, अंग्रेजी के औलादों, क्या बात है। किसी ने कहा है कि बहुत दिनन से वादा कीना, भूल गयो दुल्हनिया। वही वही दिन के तुम याद करो जब महतारी के कनिया झूल बहिनवा झूलनवा तुम बजाई का परी। तुम्हारे जिस दिन बनिहै गवनवा गोरिया जाई का। छंगलाल यादव का देखो आई गवा परवाना, कुटुंब कबीला छोड़ के दादा अपना भये रवाना, असुआ लाल के ढुरई नयनवा आई हो जाई का। और हमारे बड़े भैया आदरणीय माता फेर यादव जी, सुखनंदन पुरवा निवासी, श्री निर्गुण की कद्र करते हुए 21 रुपए का महान महान पुरस्कार दान किया है। माता फेर भैया जी का हार्दिक हार्दिक अभिनंदन, कोटि कोटि धन्यवाद। कैसे? अरे पाँच तात के इस पिंजरे में सुगना करे बसेरा, छोड़ के पिंजरा उड़े सुगनवा, जग हो जाई अंधेरा, उड़ के पिंजरा छोड़ सुगनवा, आई हो जाई का परी, उड़ के पिंजरा छोड़ सुगनवा, बबुआ जाई का। गला छड़ा पइजेब झुलनिया। ठीक, ठीक, ठीक। चलिए, इस गीत को इसी का विराम देते हुए, जय बोल दीजिए भैया, थोड़ा गा लीजिए। चाहे निर्गुण पूर्ण कर दीजिए दो लाइन। कि कड़ा छड़ा पइजेब झुलनिया, नथुनी लेहे उतारी। दुनिया के सब लोग मतलबी, तोय कंध्या है भिखारी, ऊपर डाले सादा कफनवा, गोरिया जाई का परी। तुम्हारे जिस दिन बनिहै गवनवा, गोरिया जाई का परी। तब चारि कहरवा खड़े दुअरवा, डोली तैयारी करावे। चार जने मिल के तोहे गोरिया डोलिया मा बैठावे, ऊपर डाले बाई कफनवा, मितवा जाई का परी। तुम्हारे जिस दिन बनिहै गवनवा, गोरिया जाई का परी। तब पाँच लकड़िया दई के लौटे संग के सभी बराती। या पाँच मुट्ठी मिट्टी या पाँच लकड़ी के अलावा आपके साथ कुछ मिलने वाला नहीं है। चाहे अभिमान करो, चाहे गाली दियो, चाहे बक्को, चाहे किसी का अपमान करो। अंतिम लाइन है कवि की, अंतिम लाइन है बस कि पाँच लकड़िया दई के लौटे संग के सभी बराती, कहते मैकू लाल अंत में भजन बनेगा साथी, कर लो सुमति के गहनवा, गोरिया जाई का परी। तुम्हारे जिस दिन बनिहै गवनवा। बोलो शंकर भगवान की। बिरहा सुनने वाले भैया मन ही मन हर्षाओ, पूड़ी गरम गरम तैयार है, चल के प्रेम से पाओ। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत।